हे पल्लर क अम्मा, पहिले पनिया पी लियो, पी लियो सब जनी, बहिनी ओहिनी से कह दियो। हाँ चाची, पनिया पिया जाए, जाई चाय बनाए लाई। नाही, चाह वाह रहइ दो, चाह ना बनाओ, अभी चिल्लड़ के यहाँ से आइत है और उनका मेहरारू चाह वाह बना के पियाई है। अच्छा, तो पनिये पी लिहा जाए। हाँ, हाँ, हमरे लोग पनिया पी लियब। ई चाची हम पहिचानित नाई है, जौन बिचवा में बैठी ही वन्हा तो जानित है आपके छोट बहिन हुए, और बगलिया पहली बार देखित है जौन चश्मवा लगाए ही। अरे वह हमार माझिल बहिन हुए, दूनो जनी बम्बई रहत ही, तो यह साइत गाँव आही, तो थोरही थोरही दूर पर तीनों बहिन एक्के ओरिया बियहे रहे हमरे दादा, तो वह हमसे भेटाए चली आई। जब वह बम्बई से आवेली, दूनो जनी जोड़वे सथवे अइहें भेटाए। हाँ, तब तो ठीक है, एक्के ओर बियाह भा है कुल बहिन का, कम से कम मिल तो लिहा जात है। अरे सुनेन है दुलहिन बहुत अच्छा गाना गावेली हो। हाँ, हाँ, हमहू सुनेन है। अरे कैसे सुनी हो, चोटानी रही, गोड़ टूटा रहा, तो यह पल्लर के माई का गाय के सुनाए रही। ये नहीं बताए हुई है और किए बताई? नाही काकी, अरे गौवा भरिया मा गूंजत है कि काकी का पतोहिया बहुत बढ़िया गाना गावेली। और गोड़वा जब टूटा रहा, तब तो हम तो सुनबे किहन गाई, एसे पहिले गौवा में हल्ला है। हे सुनाई दो तो, बड़े दूर से आही इनके लोग, इसमन जानो तोहार गनवे सुने करती आही। कौनो बढ़िया मजाकेदार गाना सुनाओ दुलहिन। हाँ सुनाओ भौजाई, खूब बढ़िया मस्त गाना। कौनो हंसी मजाक वाला गाना सुनाओ दुलहिन तो। अरे चाची का हम पतुआ लागी, तो आपो का पतुआ लागी, हमें भाभी भौजी ना कहो। अच्छा चलो, पतोहिए कहि दियब। कवन गाना गाई अब, कानी काहे गनवा नवा कुल भुलात जात है। पहिले हमरे लोग छोट छोट रहेन तो गाँव में शादी बियाह परे, कथा भागवत परे, मूड़न परे, तो बहुत गावा जाए, दुर्गा पूजवा जो में गावे जावा जात रहा भजन। अब सदिया बियाहवा हुए के बाद बड़ा कुल चेंजिंग I जात है, धीरे धीरे अब कुल भुलात जात है पुरान बात, चाहे बात हो चाहे गाना, कुल भुलात है। हाँ, ई तो बात सही है। अरे सुनाई दियो कौनो कहा थी मजाकेदार गाना, हंसी मजाक वाला। हाँ, हाँ, सुनाइत है मम्मी, आधे गाय, पूरा नाई याद है, थोरे गाय दीत है। हमर बुढ़िया चश्मा लगाए ही, लेकिन फिर आई न जवानी। हमर बुढ़िया चश्मा लगाए ही, लेकिन फिर आई न जवानी। ऐ आँखों जैसा आँख नहीं है काजल के, दिलियन कै करे। हमर बुढ़िया, हे हमर बुढ़िया करिखा लगाई लियो, अब ना आई जवानी। हमर बुढ़िया चश्मा लगाए ही, लेकिन फिर आई न जवानी। हे हमरे बुढ़िया के बालों जैसा बाल नहीं है, जूड़ा का दिल करता है। हे हमार बूढ़ा, हे हमार बूढ़ा जुल्फी कटाई लियो, अब ना आई जवानी। हमर बूढ़ा चश्मा लगाए ही, लेकिन अब ना आई अनके जवानी। हे कमर जैसा कमर नहीं है, जींस का दिल करे अनके। हमर बूढ़ा, हे हमर बूढ़ा मैक्सी सियाई लियो, फिर ना आई जवानी। अरे दादा, लागत है कुल हमरे ही ऊपरा गायु हो। अरे मम्मी, थोरे का मन मनसाइन कइ दिहन, जब आपो कहि दिहु कि मजाकेदार गाना गाओ, कौनो मजाकिया तो गाय दिहन मम्मी। बहुत बढ़िया गायु। ऐसा नाई गौवा में हल्लावा है कि तनिक घरी में बनाई के गाना गाय देली इतना नीक। हे दीदी, चलो देर होई, रुकब नाई, हमरे लोग का लौटे का, छोट छोट लड़के घरे यहाँ जनते ही हो। अरे रुकि जाबू तो का होई जाई, रुकि जाओ, बूढ़ा उढ़ा हाई घरे देखिहैं लड़िका। अरे नाही दीदी, है तो जानत नाही हो क्यों नाही लड़िका वड़िका देखी, हम बम्बई रहित है ना, और जब हम आई जाइत है वापस तो हमरे जेठानी देवरानी और जौन दुई जनी हई उनके लोग कहि देती कि अब हम बूढ़ा का सेवा करे रहेन, अब तू आयु तो तू करो। हाँ तो ई तो नीक है कि जे बहरे रहत ही ते आवे तब करे, और जे घरे रहत ही ते आपन बंद कइ दे सेवा पाती, कहि दे तू बहरे रहत ही अब तोहार नंबर। ई कुल तो नीक हुआ दादा। ए काकी, आपके छोटके लड़िका का बहुत दिन भय नाई देखेन। अरे बियाह उआह करे लायक है, करा जाए, वनहू का दुई पतोह होइ जइहें तो और आराम पावा जाई। हाँ, हाँ, बियाह तो करही क है, पढ़ाई पूरा होइगा है, अब कौनो नौकरी पाई जा, पावे वाला है। हाँ भैया, हमरे देवरू नौकरी पावे वाला है, जब पाई जइहें तो बियाह होई। अरे चाची, पतोहिया तो नीक पाए हुए, देखो कैसे आवत ही नहीं। अरे कैसे आई हैं? कहूँ मने उड़े वाली आई हैं का? कहूँ उनके पंख वंख लाग रही, जैसे सब है वैसे उनहू रही है। अरे नाई भैया, देवरू हमरे पढ़े लिखे बहुत हैं, तो वही हिसाब से बियाहवो करिहैं। अरे काहे हमार बड़का लड़कवा नाई पढ़े रहा? अरे मम्मी, पढ़े रहे, काहे नाई, हम ई कहाँ कही था नाई पढ़े रहे। हे चाची, जब बैठले हू आप लोग तो 2 मिनट लागी जाई, चैया बनाए लाई, काहे रोकत हू कि ना बनाओ? नाही नाही दुलहिन, बड़े जल्दी में हई, फिर कब्बो आइब तो तोहरे हाथे के चाह जरूर पियब, गाना सुनब। चाची के अबहीं जियरा नाई भरा गनवा से हमरे। नाही दुलहिन, बहुते बढ़िया मजाकेदार गाना गायो, सही कहित ह। वही दिना जब तहार गोड़वा टूटा रहा तो उ तो बहुते बढ़िया गाना रहा, अर्थ पर अर्थ वाला। चाची, उ कुल बात ना करो दादा, गोड़ वोड़ ना होसवाओ। वही कबो कबो पिराई जात है, ना होसवाओ कुल। अरे ना होसवाओ ना, ढेर पिराए लागी। अरे नाही, ऐसे कही दिहन। ए दीदी, अब उठो, देर होत है हमरे लोग का। ये चलित है हमार बहिनी लोग, दुलहिनिया लगा जो बैठ जाइत है ना तो उठे के मना नाई कहत। उ तो बढ़िया पतोह पाही काकी। हाँ तो ई तो है बहिनी, केहू के बिटिया झूठो नाई उड़ावक चाही। सारा काम धाम कुल कई लेली, हमार तनिको पटीदारी नाई करती। इनके मन में तनिको ई कुल नाई रहत कि मम्मी वहाँ कुछ करावें। पतोहिया तो हम नीक पइले हई। अरे चाची, यही नाते कहा है कि सूरत नाई कीरत देखे के चाही। एकर मतलब चाची कि हम एकदम बदसूरत हई, तब्बे आप कहत हो कि सूरत नाई कीरत देखे के चाही। अरे नाही पतोहा, रिसियाओ ना, यह नाते कहित है कि एक ठो कहावत कहा है कि सूरत नाई कीरत देखे के चाही। बहुत जने सूरत देखि के लई आवत हैं और काम धाम करबे न करती, सासू के पटीदारी करत ही। नाही, हम मम्मी के पटीदारी वटीदारी नाई करीत, हम काम धाम कई के कुल रपा रप राखित है। अच्छा चलित है ना दुलहिन, फिर आइब तोहरे लगे दूसरे घरी त चाह बनायो पीबे, अब बहिन लोग का पठाई दी। हाँ हाँ ठीक है चाची, कौनो बात नहीं है, आवा जाई, चाह पियाइब, गनो सुनाइब।